जाती हो, का भय? का जनी काहे अम्मा झुरान चली जाइत है, खाना वाना खाई नाहीं जात है, नीका नाहीं लागत है, तबीयत थोड़ा ऐसे हल्का हल्का खराब लागत है, जैसे अंदर से बुखार हुए। ए तो दुलहिन, बतायू काहे नहीं कि तोहरे बुखार हुअत बा? नहीं झिनकन बियन नहीं दिए होते संघरिया, चली गई होती, दवाई दर्पण ले आए होती। तो झिनकुआ चला गए कामे। अच्छा चलो ठीक बाटे, हम तुहे खट्टी दवाई लेके आवत हई, और तोहरे ई खान पियन के भी ध्यान दीत है। मान झुरान चली जात बाटी, कटावे लायक होन थी। अम्मा, खनवा वनवा नाई खा पाइत है ना, अपने ऊपर ध्यानो नाई दे पाइत है, यही नाते दुबरान चली जाइत है, और कोनो बात नाई है। हाँ तो दुलहिन, जौन मन माने तौन बनाए के खाए पी लिया करो। मान झुरान चली जात बाटी कटावे लायक, हाँ, फूल से दुलहिन हमारी, तू दुबरान चली जाती, नीक नाई लागत है। ठीक है अम्मा, हम ध्यान देबै। चलो ठीक बा, तुहू ध्यान दियो अपने खाए पिए के, आ हमहू ध्यान दीथे तोहरे खाए पिए के। हम अब्बे जाई थे बजारे, और तोहर दवाई लेके आवत हई, और मियाँ मिष्टान लेके आवत हई। ठीक है अम्मा। चली थमी लागे बजारे, अपने पतोहे खातिर दवाई लाइब, और काजू बादाम कुल लेके आई, मियाँ मिष्टान खाए पिए दूधे में घोर घार के। मार दुबरान चली जात बाटी। बहुत देखे लायक हइये हम मोटट, और दुबरान चली जाती हैं। हरे हरे बसवा के हरी रे कइनिया हो, कइनिया काटी ना, हो कइनिया काटी ना, हो कृष्णा बसिया बजावे हो कइनिया काटी ना। गलिया के गलिया कृष्णा बसिया बजावे हो कि लइहो ले तू ना, हो कि लइहो ले तू ना, हमरे डेलरी क चूड़िया है कि लइहो ले तू ना। ऊंचे पहाड़वा से बोले सात बहिनी कि हम लेबै ना। ऊंचे पहाड़वा से बोले सात बहिनी कि हम लेबै ना, कि तोहरी डेलरी के चूड़िया हो हम लेबै ना, कि तोहरे डेलरी के चूड़िया हो कि हम लेबै ना। हरे हरे बसवा के हरी रे कइनिया हो कइनिया काटी ना, हो कइनिया काटी ना, हो कृष्णा बसिया बजावे हो कइनिया काटी ना। अरे छोटका, ई का करत हियो तू? झाड़ू लगावत रहन जीजी, कुछ और काम बाटे का करे के? बताओ तो उहो कइ दी। लाओ तो झाड़ू हमें दिया, मने तू फूलिया से बाटू, तू झाड़ू लगइबू? झाड़ू उड़ू ना लगाओ, हम हई ना, हम लगाई लेबै। जा तू आराम कराओ। अरे जीजी, जेठान होई के तू झाड़ू लगाओ, कुल काम करो, आ हम आराम करी, हमें ना अच्छा लागत है। अरे छोटका, हम तहार जेठान नहीं, तहार बड़ी बहिन होई, बड़ी बहिन। हाँ, तनी आपन ध्यान दो खाए पिए के, खाए पी के मोटाए जाओ, कमवा तो जिंदगी भर करे के बाय। अच्छा ठीक बाटे जीजी, आराम कइ लेब, हम अपन खाए पिए के ध्यान देबै। ठीक बा जीजी, तब जब तू झड़ुइया लगावत ही तो चली था हम कुल बर्तन बटोर के धोए ली थे। कहाँ जाती छोटका बर्तन माजे? बर्तन वर्तन के किनारे ना जाए, हम हई, हम धोए लेब बर्तन वर्तन। तुहे कही जात बा ना आराम करो, तबीयत नाहीं तहार ठीक बाटे, तब नाचा करत हू फुदुर फुदुर। अरे हमारी प्यारी प्यारी जेठान लोग, अम्मा गई ही दवाई आने, अबे दवाई खाओ आराम मिल जाई। वैसे भी हमें थोड़ा आराम लागत बा तबे करी थे, हमें करे दियो ना। नहीं बोले तो तुहे समझ में नहीं आवत बा छोटका, मने तुसे बड़ी है ना, आ बड़े के बात माना जात है, नहीं जनती हूँ। अच्छा अच्छा ठीक है जीजी लोग, नहीं करबे कुछ, बस तोहे लोग जमा खुश रहो, हम उहे करब। तो हमन के खुशी ही बाटे कि जाके तू आराम करो, अपने खाए पिए के ध्यान दिया जा। ठीक है जीजी। भगवान सबके ऐसे जेठान दे, कितनी अच्छी ही दोनों जनी, कितना हमार केयर करेली, कितना ध्यान देली। हाँ, छोट बहिन खान हमें मानत ही। ले आइन छुहारा, अब बलाई के दई दी छोटकी दुल्हनिया के, रोज खाए के दू चार ठू पानी पिए। ए छोटकी, छोटकी दुल्हनिया। का अम्मा, बोलायु है? छोटकी दुल्हन, ले पकड़ो, छुहारा लइके आही, रोज खाए के पानी पिया करो सुबेरे सुबेरे। अच्छा, बूढ़ा चोरी चोरी अपने छोटकी पतोहिया के काजू बादाम छुहारा खियावत ही। अम्मा, एक पैकेट लाए हूँ छुहारा के, और दोनों दीदी खरती ना लाए हूँ। अरे दुल्हन, तू कमजोर रही ना, तो तोहरी खरती ले आन खाली, उनके दोनों जनी खात पियत ही, कौन जरूरी बाय? दुल्हन, ई मिसी दई दिहु दू चार ठू, खाई ली हवन हुलवा। अरे बुढ़ना, जौन दुई अखियाही करत हिउ ना, अच्छा नाई करत हिउ। भले हमरे सब खाई पीत है, ओका बड़ा पैकेट ला रही हूँ, तो हमन खातिर छोटा ही पैकेट ले आए होती, लेकिन नाई, छोटकी ज्यादा मोहात ही ना। अम्मा, लाव दियई, अपना निकाल के दुनो दीदी का दइ दिहु, जितना दिया के बाय। अच्छा ठीक बाटे, हम ही दइ देबा निकाल के। चलित है, बड़की जीजी से कहित है कि छोटका के काजू बादाम बूढ़ा खियाए के मजबूत करत ही। सब्जी तो होए नचकरान, अटवो सान दिया ही, अब चौरो बीन ली, सब्जी भात रोटी बनाई लीत है। हाँ बहिनी, रोज रोज का बनावे, सोच सोच के खोपड़ी पिराए लागत है। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। ई ललकी का तना चिल्लाती ही? ये है ललकी रसोई घरा में, आओ। अरे बड़की जीजी, कुछ जानत ही कि नाई? का भा ललका, हम तो नाई कुछ जानतन। का भा? अरे बड़की जीजी, नाई जानियो, ई बुढ़िया अपन दुई अखियाही करत ही, दुई अखियाही। तुहू ललका जौन मेर के बतुआत बाटियो, बूढ़ा कैसे दुई अखियाही करिहैं? काहे नाई करिहैं दुई अखियाही बूढ़ा? बड़की जीजी, हम अपने आँखी देख के आवत हई। अरे छोटकी खरती बड़ा के पैकेट लइके आई है छुहारा का, हमन खरती नाई लाए सकत रही? अरे नाई बड़ा तो छोटवा छोटवा पैकेट ये लइ लिए होती, तो ई दुई अखियाही नाई करत ही। अरे ललका, इतना छोटी छोटी बात का नाई ध्यान दिए के चाही, हगनार करे का सीखा, हगनार। अब ओकर तर तबियत नाई ठीक बाटे, ही नाते लाई के दिए होइहैं, अपनहू लग के दिहे, काहे टेंशन लिए हो? ठीक है जिज्जी, जब कहत बाटी तो मान लीत है, हगनौरे करब, लेकिन जिज्जी हो, हमें लागत है कि वो दुई अखियाही करत ही। ए बड़की मझलकी दुल्हनिया, हले ले जा, तोहरे लोग छुहारा खाई लियो, बाजारे से लइके आन है। अच्छा अम्मा, ठीक बाटे, रख दियो, हमें सब खाई लेबे। दुल्हन, दू दू चार चार ठू सबका दिहन है, तोहरे लोग लियो, आपन मिलके खाई लियो दोनों जनी। खाए अम्मा। क्यों ललका, दुई अखियाही करती तो हमन खरती नाई लइके उती दियावे, हमन उन खरती लइके आई ना दियावे। अब जाओ, टेंशन ना लियो, आपन काम करो, जाओ। ठीक है जीजी। दुल्हन, वही दिना तू कहत रही कि हमरे पहिने का साड़ी नाई बाटे हल्की हल्की, तो दू तीन ठू हल्की हल्की ले लिहन, और जौन तोहरे हथवा में बाटे उ तनी भारी बाटे, कहूँ आवे जाए का आपन सियाई लिहू, ब्लाउज ब्लाउज पहिनियो। हाँ अम्मा, बहुत सुंदर बाटे ई सड़िया, आ जौन हल्की हल्की लइके आयु, उहो कुल बहुत सुंदर सुंदर है। ए तो दुल्हन, शोरूम में से लइके आयन है, आ ये हल्की हल्की जौन सड़िया बाटे ना, उहो रोज पहिन सकत हू, कहूँ आवे जाए के रही तो पहिन के जाए सकत हू। 700-700 के साड़ी बाटे कुल। हाँ हाँ अम्मा, बहुत नीक बा, कुल अच्छा बाटे सड़िया, पहिने लायक बाटे, कहूँ आवे जाए लायक है कुल। अरे मोरे मैया, एतना कुल साड़ी ये छोटका के बूढ़ा दियत हई। वह दिना मझलकी कहत रही कि बूढ़ा दुई अखियाही करत ही, लेकिन हमरे तो विश्वासे नहीं हुअत रहा, लेकिन अपने आँखी हम देख लियन, तब हमरो विश्वास हुअत बाटे कि बूढ़ा दुई अखियाही करत ही। एतना कुल साड़ी छोटकी के लइके आई, हमनहुन खरती एक ठू ले आए होती। बा बूढ़ा बा, मने एतना साल से हम आवत जात हई, इनके सेवा पानी करीत है, हमें तो एतना प्यार नाई देखाई, आय, कभो एक सूत लाई के नाई दी, आ छोटकी 4 दिन के आए का भई, ओका एतना प्यार मोहब्बत देखावत ही, कुल चीज उठाए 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 दियत ही, काजू बादाम का आवत बाटे उन्हें खरती खाए का। वैसे हाथ पे हाथ धरे नाई बैठे काम चले वाला बाटे। कल के बुढ़िया कुल जेवर पात उठाए उठाए छोटकी के दे दी, तो हमरे सबके का दिहैं बाबा जी का ठुल्लू। चली देखी मझिलकी कहाँ बाटी, वसे बात विचार कई के, हाँ, मिलजुल के हमरे दुनो मिली साजिश रचा जाई ई बूढ़ा और छोटका में दरार डाले का। हाँ, इनके दुनो जन के जौन एतना मिठास भय बाटे ना, कीड़ा पड़ाई कीड़ा। ठीक है दुल्हन, जाओ अपन धय उठाई लो, जाओ। ठीक है अम्मा। बोलता चूड़ी हमार काऊ कहे कंगना, सुनाए सजन आजा हमरे अंगनवा। मझिलकी, ए मझिलकी। का भई जीजी, एतना काहे गुस्से में है हो? अरे मझिलकी, वही दिना ते कहत रहे ना कि बूढ़ा दुई अखियाही करत ही, लेकिन तोरे बतिया का हम विश्वास नाई कियन है। आज हम अपने आँखी देखेन है, तब जाके हमरो विश्वास होई गए कि बूढ़ा दुई अखियाही करत ही। का देख लियो जीजी अपना, जौन तुहे विश्वास होई गए कि बूढ़ा दुई अखियाही करत ही? अरे ललकी, ओकरे खरती साड़ी लइके आई, आ एक ठू दुई ठू नाई, कम से कम पाँच छह साड़ी लइके आई। आ हमन के जिक्र नाई की कि छोटकी और बड़की खरती लइके आए है, एको साड़ी हमन खरती नाई लाई, ओकर खरती पाँच पाँच छह छह साड़ी लइके आई बूढ़ा। अरे जीजी, मोई दिना तुसे कहत रहन ना कि बुढ़िया दुई अखियाही करत ही, लेकिन तू हमही का डांटे लागियो, कहियो हगनार करो हगनार, तब अपना हगनार करो। नाही हो ललका, अब हगनौर करे काम चले वाला नाई है। कल के बुढ़िया जेवर पात जर जमीन कुल ओकरे नावे ओका दई देई, त अपने लोग के हिस्से में का आई? अपने लोग के लड़के बच्चे का पइहैं, का लीहैं? हैं? अब हमें कुछ ना कुछ करे के पड़ी। का करबू जीजी? ललका, तू हमार खाली साथ दियो, आगे देखो हम काव काव करी थे। हमार जीजी, हम तो तोहरे साथ में हमेशा हई। करो जीजी, जौन करे के बाटे, हम तोहरे साथ में हई। तो ठीक है, तब आओ हमरे साथ में। ई देखो, महारानी सूती ही सूती। जगाई थे हम जीजी, फिर आपन काम शुरू करो। छोटका, ए छोटका, छोटका हो। अरे जीजी, आप लोग बैठो जीजी, बैठो, काहे खड़ी हो दोनों जनी, बैठो। काहे सूती हो दुल्हन? छोरा खाओ तब बनाई तो बतावा ठीक है? नहीं जीजी, तबियत ठीक बाटे, वैसे आइन बैठे बैठे नींद आई गा ना, तो लेट गए नी सोफा पे। कैसन साड़ी रखा हुआ छोटका? अच्छा, ई साड़ी जीजी हम आप लोग के दिखाए वाली रहन, लेकिन आयन फिर नींद आई गा ना। ना तो सोई गयन। देखो मझिलकी जीजी, नीक है सड़िया? अम्मा के बोले रहन कि हमें हल्की हल्की साड़ी आन दियो, गर्मी आई गए पहिने के, तो दू तीन ठो हल्की हल्की लाई है और एक ठो भारी लाई है। देखो बड़की जीजी, अपनो देखो, नीक है? ई सड़िया तो कहूँ देखा देखा लागत बाटे, नहीं ललकी? हाँ जीजी, हमहू क अइसा लागत है। हे जीजी, हमरे याद आई गे कहाँ देखा ग रहा। वही फुटपथवा पे जौन कुल मनइया लगा लगा बैठा रहीन, उहे तो हुए सड़िया। हाँ, हाँ, ललकी सही कहत, सही पहचाने। उहे हुए, ई बूढ़ा फुटपाथ पर की साड़ी लेके आई है छोटकी खातिर। हाँ ना जीजी, हमरो ना विश्वास होत बा कि फुटपाथ पर से छोटकी खरती बूढ़ा साड़ी लाई है। मने इनका मर्द इतना कमात है, कुल कमाई बूढ़ा रखत ही, आ ओकरे खरती साड़ी फुटपाथ पर से लाई है। का बात करत हू जीजी लोग, सही में ई फुटपाथ का साड़ी हुए? बूढ़ा हमें खरती फुटपाथ का साड़ी लेके आई है? अरे तो छोटका, तुहे का लागत है, हमने झूठ बोलत है? आ कत्थू लायक नाई साड़ी बाटे, कैसे तुहे पसंद आई गए? जीजी, अम्मा तो कहत रही कि शोरूम में से लेके आई, 600-600, 700 का साड़ी बाटे, कहूँ आवे जाए भी पहन सकत हू, रोज भी पहन सकत हू। शोरूम नहीं, शोरूम में की साड़ी हुए। अबहीं 2-3 दिन पहले हम जीजी ग रहन बाजारे तब देखेन वही फुटपटवा, ये साड़िया लगल रहा, ई फुटपटवा पर की हुअबे करे। ए छोटका, बुरा ना मानो तो एक ठो बात कही? नाई मानब जीजी, काहे बुरा मानब, कहा। तहार आदमी इतना कमात ही ना, बूढ़ा के कुल खाते में पैसा लगावत ही, तब बूढ़ा के खर्चा नाई करे के चाही तोहरे ऊपर? अरे तोहरे ऊपर नाई, कुल बिटियन खरती धरत ही, बिटियन के। तोहरे मर्दे कमाई के ना जेवर पात कुल बनवाए बनवाए ना बिटियन के दीहे, आ तुहे बाद में दीहे बाबा जी के ठुल्लू। तू सीधी साधी, ऐसे तुहे लाई सस्ती सुस्ता पकड़ाई दीहे, आ तू खुश होई जाबू। आ बूढ़ा होशियारी लगाए ही, होशियारी। हाँ तब का बड़की जीजी, सही कहत ही, तू पागल ही, पागल बउरही। सारा कमाई मर्दे के तोहरे बूढ़ा ऐंठत ही और बिटियन के ऊपर उड़इहैं। हमरहू सबके मर्दन का ऐंठत रही, लेकिन हमरे सब होशियार होई गए, होशियार। हाँ, सारा कमाई, अब मर्दन के का मजाल है बूढ़े 1 रुपया पावे, सारा खाते में हमन के लागत है। सही कहत ही जीजी लोग, बूढ़ा हमें उल्लू बनावत ही उल्लू, लेकिन अब हम उल्लू नाई बनबे। हमरे मर्दे का कमाई अपने बिटियन के ऊपर उड़इहैं, हमें नाई दीहैं। तो तुहू होशियार बनाओ, सारा कमाई मर्दे के अपने खाते में लगवाओ, नहीं जिंदगी भर वो कमात रहिहैं, आ बूढ़ा कुल बिटियन के नावे लिखत रहिहैं। नाई, नाई जीजी, अब हमें होशियार बने के पड़ी, अपने खाता में, सही कहत ही, हमें कुल पैसा लगावे के पड़ी। आज नहीं हम पूरा घर दुआर और सर सामान बनवाए लेब, तब मर मर जैसे कमात रही, बुढ़ाई जाई, कुल बिटियन के अपने बूढ़ा देत रहिहैं, तो आज नहीं बनाई तो कब बनाईब? हाँ, तो उहे कहत है बहिनी, तुहे आपन छोट बहिन समझी थे, तब बताई दी थे, समझाई दी थे, नहीं तो बूढ़ा से जाई के कहो कि बड़की जीजी और मझिलकी जीजी आई के ऐसे हमें बोली हैं। हाँ, बाद में बूढ़ा हमन का मांगी का बार नोचे दादा। आई नहीं जीजी, हम जानी थे आप लोग का इतनी अच्छी है, हमें कितना मानत जानत ही, हमें छोट बहिन आपन समझत ही, तो छोट बहिन समझत ही तब तो आई के हमें समझावत ही। हाँ, तो उहे छोटका कबो सुने ना पाई कि बूढ़ा से तू कहियो है कि हमरे सब समझाएन सिखाएन है। ए जीजी, ऐसन कबो सुनियो तब कहियो, कबो ना मनाई आई। और रोज रोज चिक चिक पिक पिक से अच्छा बाटे, एक लागे झगड़ा करी और बंटवारा कैली बंटवारा, हमें बांट दिए बांट। हम अपने मर्दे के कमाई चाहे सिरजी चाहे उड़ाई, उनसे नाई मतलब रही, बांट दिहे तौ। तो और अच्छा बाटे। हाँ, बांट लियो, जैसे हमने बांटे है, वैसे तू बांट लियो। जा, जा बात करा बूढ़ा से, आ ना माने तो मांगी बार नोच लियो बूढ़न चौका, जा। जीजी, जाइत है, लागे जाइत है। हाँ, जा, जा, भतार काटो नहीं के, वही लायक बूढ़ा है, ये है। तीन पतुआ है, तीन आँखी नाई देखी है। आ दुई अखिया ही करत ही, दुई अखिया ही। हाँ, वका ज्यादा मोहात ही। जौन मोहात ही ना, वही मोहानिया में ना कीड़ा पड़ गया, पड़। सही कहा तू हमारे जीजी, बहुत होशियारी लगावत रही बूढ़ा। बुढ़िया होशियारी लगाए रही ना, हमने उनसे भी बड़ा होशियारी लगावा गए। चल, चल, जल्दी से बाहर, देखा जा, मजा लेवा जा, चल। हमारे जीजी, चलाओ। ए बुढ़नौ हे। ये का कहत ही दुलहिन? अम्मा, अम्मा से बुढ़नौ कहत ही? अम्मा नाई, तुहे बटम्मा कहबै, बुढ़नौ नहीं कहे। हले पकड़ो अपन साड़ी, हमें नाई चाही। फुटपाथ पर से साड़ी लाई के हमें दिया थी, मने हम फुटपाथ के पहिने वाली मेहरारू हुई। ए, तू पहिना, नहीं तो अपने बिटियन खरती बेच दियो। ये का दुलहिन, मने तुहे के बताई दिस कि फुटपाथ पर के साड़ी हुए? हाँ, बड़े शोरूम से इतना महंगा महंगा हम साड़ी लेके आए हैं, और तू कहत बाटी फुटपाथ के साड़ी हुए? बउरही समझे बाटू का बुढ़नौ हम्मे? बहुत मीठ मीठ बनी रही, दुई अखिया ही करत रही ना, वही का नतीजा हुआ, नतीजा भोगाओ। ई कहत हू हमारे जीजी, बहुत बुढ़ना दुई अखिया ही करत रही, छटकी, छटकी, छटकी कहत कहत इनके बोलावत बोलावत मुँह नाई खियात रहा। अब लिया छोटकी बजा दिया तबाय। ज्यादा ड्रामा ना करो बुढ़ना, हमें बाँट के अलग करो, अलग। अरे दादा रे दादा, हम तो सोचे रहन कि जब हम मरब तब हमार तीनों पतोह अलग रहिहैं, जौलिक हम जिंदा रहब तौलिक कुलिन के लइके रहबै, लेकिन तू तो नागिन आई गई, नागिन। तो बची रही, नहीं तो डस लेब तुहैं, समझू बुढ़ना, अलग करो हमें अलग। ठीक बा रे भतार काटी, जब ते इहे चाहत है ना, त अलग कइ दिया बा। बताओ रे हाल, इतना मोह और इन्हें इतना प्यार करे का नतीजा हुआ है, इतना मानत मोहात रहन, वही का हमें ये फल दिया था बाटी। हो देखो कैसे नाई का बाजत ही बजिन नायास। कई बूढ़ा ज्यादा पकड़ पकड़ ना करो, बाँट के अलग करो हमें। हाँ, हाँ, करी था, करी था माई तुहैं बाँट के अलग। जाई था अपने कमरा में, जब कुल सामान इकट्ठा कर लेबू, त हमें बुलायू। हाँ माई जाओ। का भई अम्मा, काहे इतना चिल्लो बहार छोटकी करत रही? आ काहे तू इतना चौंकी हो अम्मा? अरे बड़की दुल्हनिया, अब का बताई, ई छोटकी केतना मानत मोहात रहन, वही का हमें फल और नतीजा दीस है। बताओ, आई के मुँह पे हमरे साड़ी फेंक दीस। अपने कहत रही कि अम्मा तनी हमार साड़ी आन देती गर्मी में पहिने का हल्की हल्की। लइके आयन कहत बाटी फुटपाथ के साड़ी लइके आए हूँ। हले पहिनो अपने बिटियन के दे दे, हमरे मुँह फेंक के चली गए। अच्छा माई, ये हुआ सड़िया का? हाँ दुल्हन, ये हुआ देखो, ई कोनो ओर से खराब लागत बाटे, इतनी सुंदर सुंदर साड़ी है। नाही अम्मा, इतनी सुंदर सुंदर साड़ी बाटे, शोरूम से लाए हुए का अम्मा लागत है। दुल्हन शोरूम से लइके आयन है, और वो कहत बाटी कि फुटपाथ पर से लइके आए हैं। अरे अम्मा, जब कबो नैहरे में कौनो चीज का आँखी देखे रही तब तो पहचान पाई। मने इतना सुंदर सुंदर साड़ी कहत बाटी फुटपाथ का है, भतार काटो नहीं का है। ई नाते अम्मा तुहे हम शुरुए से कहत रहन कि ज्यादा कपारे पे ना चढ़ाओ, ज्यादा कपारे पे ना चढ़ाओ, तो बहुत कपारे पे चढ़ाए रही हूँ ना। सही कहत हू दुल्हन लोग, तोहरे ही दोनों जनी नीक है, चाहे जौन चीज लाई के दिया देत रहन, चुपाई मार के पहिन ओढ़ के अपन काम बूत करत रहन। अन्ने भतार काटो के जतने मानत मोहात रहन, उतने वो कपारे चढ़ के हमरे आग बरसावत ही। दुल्हन, हले ले ले तोन्ने दोनों मिली, जौन जौन पसंद हुए ना, तोन्ने ले ले। भतार काटा फुटपाथ के साड़ी बतावत ही। ला अम्मा ला, वो हरर का हमें दे दे, ला। है ना, कहूँ आवे जाए लायक भी बाटे, वैसे भी पहिने लायक बाटे। बड़ी सुंदर साड़ी बा, कम से कम 5000 के ई साड़ी है। हाँ दुल्हन, सही पहचानू, 5000 के साड़ी बाटे। और जौन हल्की हल्की बाटे, ई 600, 700 के साड़ी है। चीज उनके नसीबिये में ना बाटे अम्मा, जाए दे, हमने पहिनब। हाँ, ले जाओ, ले जाओ दुल्हनिया, तन्ने पहिन ले जा। चली, कुल निकाल दी, और दे दी, बंटवारा कइ दी जाए, भतार काटो अपना कुल जब करिहैं ना, तब पता चली। एक महीना बाद। देखे रे मझिलकी, हमार दिमाग एक्का दाई चाल चलन, आ कुल छित्ती बित्ती होई गए। चली देखी बड़की जीजी दोनों कहाँ हैं। एक ठो नहीं, दोनों जनी तो हैं, जौन हमें समझत ही, आपन छोट बहिन खान मानत ही। आ हमारे जीजी सही कहा था बाटू, बहुत चालबाज बाटू। मने घर में बंटवारा कराई गई छोड़ी बुढ़िया और छोटकी में। बाप रे बाप, ई का सुनत बाटी हम? ए ललका, अच्छे अच्छे हम अपने जाल में फंसाई ली, उ तो बउरही धतुरही बाटी अपन छोटकी। हाँ, फुसलायन पड़लायन, इहार का वहार जगली चपाटी किहन और बंटवारा कई ली। सारा मर्दे कमाई पावत ही जो नाई पावत ही, भगवाने जाने। बुढ़िया एक चवन्नी नाई अपने बिटियन के दियत रही हो, और जौन मेर लगाए बझाई दियन कि उ बउरहिया सही कुल जानी गए। ए बाप रे बाप, इतनी अच्छी सास का हम ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाई दियन, इनका सब जनी का बात में आई का? मजा आइगा, अब तो नून तेल का भाव मालूम पड़ी है, गुट्टा रखा है। ए, कहू हमारे जीजी, ए, हमारे बूढ़ा